हो अब ठी हमहूँ डंडा मैया ते अठनान टरबे, हो परठा डलैबे। अब ठी हमहूँ डंडा मैया ते अठनान टरबे, औ परठा डलैबे। मेला ढूम ढूम ते माला मुडरी ठूब ठरिदबे, औ परठा डलैबे। आज बहुत खुश हो। एक बात बताऊ, मंडन मुरुख ढरियो? नाहीं ढरियो। हाँ, मैंने ब्रश मंजन सब रख दिया है, देख लो। बहुत ठीक टाइम टरू ढरियो, बहुत ठीक टाइम टरू। तोरे टठ मेहरारू ठपटा मिले, यह भगवान के हम रोडे मनाइत है। देख लो, मैंने सब रख दिया है, ऐसा कोई सामान नहीं जो मैंने नहीं रखा है। और एक काम करो, मुन्नी ता देखे रहो, मुन्नी ता तौनो कमी होत ना तही, एता दान लियो। ठंड बहुत है, देखे रहो। बिटिया की इतनी फिक्र है तो बिटिया को साथ में लेकर जाओ। ठंडी बहुत है, ये तुम्हें ही नहीं मालूम है, ये हमें भी मालूम है कि ठंडी बहुत है। ठीक ठाक हो, ठीक ठाक हो, ठीक ठाक हो। बिटिया की इतनी फिक्र होती या हमारी इतनी फिक्र होती तो हमको दोनों लोगों को भी लेकर चलते, अकेले नहीं जाते। देखो, पाँच डुबटी आपन ठंटी लडाइब और पाँच डुबटी भैया ठंटी लडाइब। और खबरीलाल भैया आवत है, लागत है। हाँ, आवत है भैया। अब तो तुम्हारी बस भी आ गई है भाई, तुम तो तैयार हो, तुम्हारी तैयारी हो चुकी थी और हम लोगों को चलने में तो तैयारी करनी पड़ेगी ना। खबरीलाल हो, खबरीलाल। भैया आ गए। हाँ। का करम बाझा हो बिन? हाँ, कपड़ा लत्ता धरे हो सब? तैयारी होई गए भैया। आओ भैया, आओ। आओ, आओ, बैठो तू। बैठो आराम से। तो तू ठाड़ रहबो, ठीक नहीं लागत है हमका कि तू ठाड़ रहो, हम बैठे रही। आओ, बैठ क्यों नहीं? सुनो, हमार बात सुनो, हमार बात सुनो। बस जवन है, आई गए हैं। बैठाई दे, हाँ, हमहूँ डानी थे, देखे थियो, भैयो टटरा ठयाल ला ठठ। हम देखे ना, तब ही नहीं बैठाई गए, ठाड़ गए। 5 साल भाई हम गए ना, असो तू आई गए हो तो तुहिन जाओ। हाँ, और बिटिया का मान मनौती किहे रहे हो। हाँ, तो अपना प्रसाद चढ़ाया हो। ठीक कह रहे हो भैया, आप ठीक कह रहे हो। का करी, पैसा कौड़ी का ठीक से इंतजाम होए नहीं पाइस, नहीं तो हम तो चाहत रहन कि दुई परानी चले जाते हो। देखो भैया क्या कह रहे हैं, देख लो। और खबरीलाल हो, हाँ, ठीक ठाक से रहो और टाइम बर्बाद ना करो, खाए पियो, खाना पानी खाई लिया हो तो बैग वैग लेके आपन, हाँ, ओकरा बाद निकरो, गाँव का मनई सब बैठ चुके हैं। सब सामान धर लियो, खाना पानी खाई लिए ने। अच्छा। ये ठो टटरा धर लिए ने, एक ठोटवार टमरा धर लिए ने, ठीक, और खाए पिए वाला सामान, एक टपरा पहिरे है, एक टपरा और धर लिए ने। बस, तय तरह थे। चली थे हम कुछ खेत पात देखी आई, देखी जाए कि खाद बोवे लायक होइगा है खेतम कि नाई। हाँ, डाउ देठियो। हाँ, खाद बोवे लायक होइगा होई अगर, तो खाद हम लायक धरियन है। हाँ, और डाउ मा तोही थे तहिते। पैठा लुटवावे तो ठीक न टरो, एक काम टरो, तू 50 रुपया दे दियो भैया ता। खाद बोवा लियो, पैसा दे दियन है। नहीं, नहीं, हमको पैसे दे दिए हैं, हाँ। एक काम करो भैया, आखिर बात तो दिहे जाओ। का करे, का करे, का करे, बैठा रहो, अपन सर सामान देखो, धरो। अरे रुको, डोर तो ठुई ले दियो। हाँ, खूब आनंद करो, खूब आनंद करो, खूब आनंद करो, हाँ। जाओ, जाओ, चले जाओ आराम से। टले रे, आखिर बात देते टले रे, पैरों नहीं धोए दीन। भाई साहब गए, एक बात बताएं, तुम हमें छोड़ के जा रहे हो, हमें अच्छा नहीं लग रहा है, सही कह रही हूँ। अरे, दुई दिन के छट्टे डाइट है, टरे में परेशान हो थी तू। हाँ, नाटम परेशान हो ला थी। मेरा तो मन कर रहा था कि हमें भी लेकर चलते, कितना अच्छा होता। कहूँ दुई टार ठाल छट्टे दो राइट नहीं है। और थब मेहरू उनका आदत होती, मर्दे तो हूँ टले लादत है, तो इठे मेहरू टहल आदत है। लेकिन जाओ, अकेले अकेले टहल आओ। और हाँ, मेरे बिटिया के लिए छोटे छोटे कंगन जरूर ले आना। मुन्नी छट्टे नान नान टंडन ले आई बढ़िया। और उसके लिए छोटा छोटा खिलौना ले आना। और मेले में संभल कर रहना, अपना ख्याल रखना। वो देखो भैया फिर से आ गए। भैया तू फिर लौट आयो? खबरीलाल हो, हम तोरे लगे दोबारा ऐसे लौट के आन है। एक काम किहो, एक काम ई किहो कि बस में बड़े सावधानी से रहो। हाँ। आज तो हन नहीं के हम बिल्कुल ठोटक के बट्टा हन, ठप डारी थे। अब मेला हाट में बड़ा ध्यान दिहो भैया। हाँ, नहीं तो बाइक चोरी होइ जाई। खाए पिए वाला सर सामान जौन लई हो, तौन चोराए लेहे मनई। हाँ, चोरन के बताई थे, बसेरा हर जगह है। मेला मा चौकन्ना रहबे, चारों तरफ ध्यान रखबे। हाँ, मेला मा ठीटो आदमी टहरत है और डरबरो आदमी टहरत है। तंतो लापरवाही करियो, तैसे बैग, डठरी सब लेते मनई फरार हो जइहैं। सावधानी से रहो भैया। आपन खाए पिए वाला सामान देखे रहो, अपने आप का ख्याल रखियो। हाँ, ध्यान दिए रहो। मेला मा ठार ठार टली हो और एक चीज रुपया पैसा आपन देखे रहे से। टप्पल जैठे रहत है, टप्पल टोर बहुत रहत है हुआँ। हाँ, टप्पल के टोर, रुपया के टोर, बैग के टोर, ये सब टोरी टरे खातिर मेला डाट है, दर्शन टरे खातिर नाहीं डाट है। और वहाँ टुठ लोट तो डाट है, दर्शन टरे खातिर हमरे वाल जे गाँव देहात से डाट है। और जो वही ठिन के आठ पाठ के लोग हैं, वही डवार के, वही डिला के लोग हैं, टुठ लोट, ठभे नाहीं, टुटिल लोग हैं। अब टूटे बताई थे हो। ऐसे ही होता है, और क्या। वही टाटाम टरठा, वही तोरन बिट्टम रही हैं। और मौका पाई थे तोहार बैग, खाए पिए वाला सामान, रुपया पैसा, फटाक से तोराए ले है और फटाक से वही मेला के भीड़ में ठपर ठपर टके के और गायब हो गई है। स्नान स्नान रह जाई, पता न चली, रुपया पैसा काटी का मेला में। छटपट छटपट करी हो और मांगे कोई 1 रुपया देई ना, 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 ना। आहा। नहीं, नहीं, भैया सही कह रहे हैं। हाँ, भैया सही कह रहे हैं। मांगे रुपया धरे रही है, नहीं तो ना दिया है, मजा लिया है और मजा लिया है कि भाल, बाल चौपट हो गए है। ठीक ठाक हो भैया तू, हम ठावदानी तरफ। भले इनके सब छोड़ छाड़ी का, भले इनके सब रुपया पैसा काटी का, बड़ा मजा लिया है। अब आए कहीं यहाँ गाँव में ठुलोही उड़ई है। हाँ, मजाक उड़ई है भैया। ठीक है, तू दाओ, हमरे में दिव लाट रही तो, हाँ, तो हमरो तोहरे में दिवे लाट रही तो मठइन ते ठटकिन न पाई। हाँ, आशीर्वाद दियो, बढ़िया से दर्शन करी, गंगा नहाई। गाँव का बड़े सब बैठ चुके हैं। हाँ, जमा बहुत आगे है गाँव। आपन बैग हम डिड्डी में न धरबे, बैठ के डिड्डी में धरे दियो ठपका। हम आपन बैग अपने ऐसे ऐसे हाथ में लेते हो, वैसे सीट पर बैठबे। हाँ, हाँ। कुल किरावा वसूल ले है गाँव मनई। हाँ, किरावा वसूल ले है पूरा। जौन रुपया दिही नहीं, अदा कर ले है ओका। और एक काम करो भैया, इतना ध्यान राखे रहो खाए पिए का भैया। हाँ, जवन मन होई तोन मांग लीन करो, और जवन खाए पिए के मन होई तोन बनवाए लीन करो। भैया जो भी कहेंगे मैं बना दूंगी, भैया जो खाना कहेंगे मैं कर दूंगी, ठीक है? तुम्हारी सिफारिशन नहीं कि तुम सिफारिश करोगे तब भी भैया को हम देखेंगे। अरे हमका खाए पिए चिंता ना करो, हमार जवन मन होई तोन हम कह देबे। एक्को टाइम तू बनाए खवावत हो, खवावत तो तोहरा मलकिनी नहीं है। टूटा काम धंधा टरे होई तो बिटिया का भैया का दे दियो, भैया ठलाई लीन करी है, भैया टहराई डारा करी है। अरे परी का तो हम खिलाई लिया दादा, बिटिया का हम खिलावे पाए जाई थे, बहुत खुश होई थे खबरी लाओ, बहुत खुश होई थे। ठीक है, काम धंधा करने लगूंगी। मेरी बिटिया रोती नहीं है, बड़ी शांत बिटिया है मेरी। एक चिंता तू बिल्कुल ना करो, तू जात हो पर प्रसाद चढ़ाओ, स्नान किहो, और अपन ध्यान रख, हाँ, अपन ध्यान रखो, अपन ख्याल रखो। ठीक है भैया, तो आशीर्वाद दो। अरे तू जुग जुग जियो, जुग जुग जियो। फिर आशीर्वाद ऐसे दे के चले जाबो। खबरी लाल, जाओ नहीं करो ना ये, सीट छका लिया है गाँव पर नहीं। अरे, बतावा नहीं। हाँ, पूजा पाठ में चाहे पछर जाए, प्रसाद चढ़ावे चाहे हुआँ पछर जाए, लेकिन हियाँ बैठे, हाँ, हाँ, हियाँ ना पछरिए भैया। चाहे पाछे बैठी हो और धक्का खाते जावो, हाँ, मार कुदौवर होई। हाँ, बस में जे पाछे बैठ गया तो कूदते जाई, जगह जान लियो। खूब आशीर्वाद दो, पा लाडी भैया। भैया जियो, खुश रहो हो, खुश रहो।